क्या बा? ये ससुर परधनऊ हमरेन चक्कर में आवत आए भाई, हमका लइके जइहें, पूरे गांव प्रचार करवइहें, ना कुछ खवइहें ना पियइहें। का नाम है, जब एक ठी गुटखा मांगा ना, तो जब तब जाए देइहें एक ठी गुटखा खवाइहें। बहुत बड़ा दिमाग के अपने आप का बनत है ना, आज हमहू दिमाग लगा लेई, जाब ना चाहे जौन हुई जाए। वीर बहादुर, ए वीर बहादुर। क्या भैया? ये क्या? अरे हम प्रधान बम बहादुर। हाँ भैया। कहाँ गए वीर बहादुर? भैया सुबरहिन कतौ निकर गए, पता नहीं कहाँ गए। बता के नहीं गए? नहीं भैया, कतौ कुछ बताए ना आए। तो कब ताईं अइहैं, कुछ पता है? नहीं भैया। पता नहीं ना? आवत है, कब जात है, हमका खुदे नहीं पता। चला ठीक है, फिर हम जात ही, बता दू प्रधान आवर हैं। ठीक है भैया। अरे तू दिमागी बनता है ना, हम तुहूँ बड़ा दिमागदार है। ऐसन थोड़ो प्रधानी हम करते ही। गए प्रधान है का भैया? का हो मंगरू, अब का करबा?